भैया रे, जय राम जी की। आप सबका आज स्वागत है एक नए ब्लॉग पे। और ब्लॉग के अबे चैनल हमका ना पता है, उ चैनल है इनके, हमरे चमेली भौजी के। भौजी देखा हँसे थी कितना बढ़िया, चमेली भौजी इनका नाम धई दे हम। चमेली भौजी। तो चंदा का नाम है? काजल। काजल भौजी, ओ तेरी आंखों वाली काजल। का नाम है तोर चैनल का? संदीप काजल। संदीप काजल यूट्यूब चैनल है इनके भैया। घनश्याम कुमार ऑफिशियल भैया, उन्हों का आईडी है। देखा भैया, आप सब भौजी जल्दी जल्दी लाइक करत जा, फॉलो करेंगे। मतलब वीडियो में फॉलो कर जाने के घरे आके फॉलो करेंगे। हाँ? हाँ, भले ही। कैसे पतराई जाती है तू? पतराई जात है। और इनके भैया, मतलब इनके पति देव बैठा है पीछे। का नाम है भाई आपका? संदीप कुमार। तो हमका कहाँ दिखावत है? अरे, उनका दिखावत है यार। संदीप भाई इनका नाम है। हाँ। इनका ये पत्नी है, वो नहीं, ये मेहरारू है, इनका वो पत्नी है। हाँ। और दोनों जने भाई पति है, पत्नी है। पति है। पति है। हाँ, हो गया यार, अब अंगुरिया पीछे ना इशारा पड़ता है। और प्यारी से किया बिटिया है एकदम। अब बिट्टी भले, हाँ? हाँ? बिट्टी, का गुस्सान में है? बिट्टी, इनके मौसी उसी हैं? हाँ, तो मौसी हैं। तो का जी हमारा बियाह करा दे। उनका तो सब सेटिंग में है। सब सेटिंग। अरे मौसी तो ही तो रे। घर ओ भाई। कड़वानी सेट कर याद है। और बतावा, घरे का करतू? घर कुछ ना, ये वीडियो वीडियो बनवाए की कोशिश करी थी। भैया बहुत मेहनत करते हैं, इनका जान ले मेहनत का फल ना मिलता है। या तो भैया आप सबका तो चौराहा से खरीद लाके इनका दे दिया। हाँ। या तो इनका सपोर्ट कर दिया भैया, जानता है। हाँ भैया, बहुत बहुत। बतावा का दुख है ओकर, तू बतावा ना हमरे भैया रे सबका। तो का, एक साल से वीडियो बनावत है, लाइक सब्सक्राइब कुछ ना होता है, व्यूज ना बढ़त बा। तो भैया देखे, सपोर्ट करें। आप सब सपोर्ट करें इनके, इनके मतलब है कि थोड़ा व्यूज जाए लागे। हाँ। और का करते हैं भैया? और ये सब करत मेरा साथे का, अच्छा, बिगड़ा तुम नाम का? हैं? ना, ये तोर ताड़ बिगड़ी बस। काहे? बिगड़ती है हमको। बता देना जब एकदम लतिया रही। लतिया रही को ना? मतलब बिगड़ तू है? हाँ, तनी तनी बिगड़ दे ही थी। देखे रहो कतो घूमे टहरे ना पावे। गरवारम शायद रहा आवत है नहीं है, कहती दूसरे सब्जी और मिठाई खरीद देख इनको भी। कहो। कहो, सही है ना बात ही? हाँ, सही है। देख लिया। तो सही है। सोच रहे हो। तो ये सारे धोखा करत है मेरी। हाँ, हम धोखा करे लागत तो। ना, तू धोखा जी हम और दूसरे के साथ जब करेले और करी तो। चोरा है बेटी। तो भैया देख ला भौजी हरे का, इनका सबको भैया जरूर सपोर्ट करा, जहाँ से तक ये आप सब वीडियो देखत हुआ, ये ब्लॉग वीडियो, जरूर आप सब इनके भैया सपोर्ट करा। इनने बहुत मेहनत करती, जानता है। आवाज पे जिन जात जाए। इनके गले में खिचखिच हो गया है यार, दवाई वाई ना लाए इनका? दवाई लाए हैं, खा रहे हैं। दवा 3 दिन से खा रहे हैं, आराम नहीं हो रहा है। अरे यार, अदरक और गुड़े के बढ़िया चाय पिए नहीं, अदरक गुड़ कावा उकर के मतलब गरमाए के फाँका एकदम मुँह में, एकदम सही हो जाए। फिलहाल मौसम अबहीं वैसे नहीं। हाँ। हाँ, मौसम अबहीं ऐसे चलता है। चुप रहा बिट्टी। चुप रहा, देखा। या देखा, तो देखा, वीडियो बनता देखा। सब मौसी है, सब देखिए ना। कहाँ बाटू? कहाँ बाटू? बतावा। का नाम है इनके? पीहू। पीहू। देखा, और देखा बा। चला ठीक है भैया, जानता है भैया, जरूर आप सब सपोर्ट कर दिया है। हाँ। और एक बार फिर आप सबको बता दें, चैनल का नाम संदीप काजल। संदीप काजल भैया यूट्यूब चैनल है इनका, जरूर जाके देखत जा वीडियो। अबे शायद सर्च में नहीं आए, लेकिन इनका भौजी के पहचान देख ले है, ऐसे बाटी। इतने सामने बैठी है, जना चेहरा ना भूला। ऐसे हंसत ही देख ले है, ऐसे हंसत ही है जैसे लागत है कि अथी घरे मुँह लगा रहा है। हाँ। वो का बोलते हैं होकर? टाइल। टाइल ना होकर और कुछ बोलते हैं यार। लोहा के दरवाजे। अरे लोहा के दरवाजा ना। हमारा रहा पहले। लोहा के दरवाजा ना यार, संगमरमर के पत्थर। अरे राम रे, ऐसे हंसती। का बेटी? ना? का नाम है बेटी तोहार? हाँ? बोला थी ना अभी। तो बना बोलते हैं। ठीक है भैया, ब्लॉग एंड करता ही। एक दिन जरूर एक बार फिर से देख दिया लोकेशन, हम अपने बगिया में बैठा ही, जहाँ हम सब ज्यादा वीडियो शूट करी थे। ये बगिया हम सब जान ला भाई, तो मान ला बारिश होए से घास वास कुल जाम चुका है एकदम। फिर गर्मी सीजन एकदम सही होई है, एकदम मस्त होई है। बाकी नीचे घास एकदम मस्त है एकदम। यहाँ मच्छर सारे बहुत काटत है ना, गोड़वा खजुआए लागत है। ठीक है भाई, ब्लॉग एंड करता ही। बाय बाय भैया। बाय। जय हिंद, जय भारत।